हाँ, रसीला गोरी को ढोढ़ी देख ला। रिश्तेदारिया यार, यही बाटे, कवन है घरा यार, चली देखी कहाँ बाटे यार, घर यार। यही, यही। अरे फूफा, जय राम। अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा। का हो, कैसे चला? बस आए रहे ऐसे नेवता लइके। नेवता लइके? हाँ। आवा बेटवा, बैठा, आवा, आवा, एक आवा। इतना छोट गेट बनवाए बाटे, हम पार ना हो पाए। अरे कहीं यार, गेटवा खोल, बड़ा खोइए बेटवा। अच्छा, चल। और ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक बा। नेवता कब का बेटवा? हाँ, नल्ला देख ले। अरे हे बेटवा। हाँ। ई तो बहुत लेट कइ दिया है। नेवतवा ती रहा अप्रैलवई में। नेवतवा त रहा अप्रैलवई में। एक दिन हम घर में झाड़ू मारत रहे, कोनो में परी रही, तोहार नाम लिखी रही। हे बेटवा। हाँ। अरे 4-6 महीने का साल और बीते दे तो तब लइके आउते। उधर हम आवत ना रे, माई जबरदस्ती भेजे, सोथा कहे उनकरे बिटिया के बियाह में टकिए झपिए सब दे रहे, कहिया लजाते शर्माते तूहू दे। हुजरा के सारे, आए 6 महीना बाद नेवता लइके, लजाते शर्माते। रुका, बैठा रहा। हे, आई पानी दे पी लेने। रहाई दे, रहाई दे, अब हम तोहरे बतिये से अघाई गए, अब हम जात हई तोहरे दुआरे सब कभऊ नहीं आए गए। पी ले पानी, नहीं, ना पिए, तोहरे बतिये से हम अघाई गए, ना पी गए। चल बतिये से अघाई गए, 6 महीने बाद सारा नेवता लइके आए हैं, बतिये से अघाई गए। आई यहाँ झाँपी के लुगा दौड़ दे हैं, चोर सारे।